अलख निरंजन। हे अब भमरवा किए तुहरे संग जाई, हे भमरवा किए तुहरे संग जाई। लाओ, ऐसे निकर जाई कटनी कटाई का। हे हाथ पकड़ी के माई रोई, बाही पकड़ी सग भाई, हे भमरवा किए तुहरे संग जाई। हे जब रे आएगा बुलावा हरि का, छोड़ी का सब कुछ जाना पड़िएगा। लाओ, ऐसे निकरी जाई। जब पिंजड़ा से पंछी फरार होई। या लियो, ढोंगिया बाबा को देखो हो। ई बाबू, जितना कामचोर होत है ना, वैसे तो आ जाता। ए, चलो ढोंगी बाबा का और मजा लिया जाए। अहो बाबा, लागत है घर का सत्यार हो का? अरे रहा तू मर्दवा, नहीं बा कुछ बोल दिहा। का बताई, अब इन्हन सारन के मुँहे के लागे। गाँव के सत्यार लुक्खा है, कुल कहबे करिहन, से बचा के रही तब ठीक है। हाँ, लाओ ऐसी जाई हम। वो लो बबवा रहिए बदल दीस मर्दवा। अच्छा, आए तो उनके मन का हमरे लोग नाहीं रहा हुआ। ए, आओ चली पत्ता खेला जाए। ए, हाँ यार, आओ चली। तब चलो सब है, चलो सुखे सुखाए गहो, दम नाहीं लागत का? मने हमें तू सुखे सुखाए गहो, तू कहूँ मोटाए गहो का? अरे हो दियो खवन्नन का। ये सारे, अभी तक तो जानत रहन बहतुआ हुआ। हो कुल जुअरिया हुआ, हो बैठ बैठ जुआ खेलत हन। लाओ चली देखी तो इन्हन कहा करत हन। सारे अभागा। सही रहा हमार के सारे जुआरी हन। दुई दाईं जुआ खेलक चक्कर मा 400 रुपया हारन। अब कौनो तिड़की मा लगा के उठिया नहीं सारे मूस लिहा। अरे हे सुखे हे पाहुर, हम कही था ना, आओ चलो चली मर्दवा। अरे आई, अपने गौवा का है, भिंडुआ का ही सरियवा आए बा मर्दवा। अरे बड़ी सुंदर ही, आओ चली तड़ियावा जाए। इन्हन सारे कौन मेर का बतकही करत हैं? लाओ तनी कहूँ नकचेरे जाके सुनी तो। नहीं, नहीं, ऐसे कैसे? अभी हमार दान है, अभी खेलब हम जीतब। अरे मर्दे, सड़ुआइनिया चली गई, रह जावा जाए ऐसे। ए हाँ हो, चलो देख के आवा जाए, का पता चलिन जाए। चलो तब के जाने हम लाइन I ली। आओ सब ऐसे बैठले घुसुक आओ। ये सारे, एनहरे सारे लुक्खक साथे, जुआरी के साथे, साथे छिनरहौ हाँ हो। रहो, चलो इन्हन सारन का पीछा करी, करत काव काव हैं। आज इनके लोग का बिना पीछा करे हम रहब नहीं। लौकत तो नाहीं ही सड़ुआइनिया हो गुल्लियत। तोहरे लोग ताड़ के आपन दीदा भले छौंक लियो, लेकिन सेटिंगिया हम ही करब बाऊ, काहे से दोनों जने के बियाह बा, हम कुंवार हई। अरे ई का? ई सारे हमरे घर पर या का झांकत हैं? कदौ हमरे सलिए वक्त नाई ताड़े यहाँ कुल। रुकी जाओ, रहो तो। ए, अरे बाप हो, ये खड्डिक मनई ही मर्दा, तू ऊपरा का चढ़ गयो हो? अच्छा, पहले बताए तो तोहरे लोग यहाँ आए का करे रहो? अरे मर्दवा, तुही ताड़े ऊ, अरे तुही से मिलक मारा। अच्छा तो ठीक, हमसे मिलक मारा आए रहो, तुम मिल लियो, अब जाओ। अरे भाग गयो मर्दवा। जान परत हम नाई बूझी था काहे हर मड़रात हो। कचरन तो एक जने। सारे आओ। कुल सारे उखिला छिना रहा रहे। ये हलिया नहीं देखो। कहो बाबा, ई फ्री में घुमा लो, टहरा लो, तहार पेट कैसे भरत है? गोड़वा नहीं पिरात का? तनिक तू हियाँ आओ और करीब में आओ, तब तुमसे बात करी। हाँ, कहो, कहो, आई गन करीब में, बोलो। देखो, ई जौन संगी साथी का साथ धरे हो और अपने आप का बड़ा खुशनसीब समझत हो, आज जौन यह यार दोस्त पर इतना घमंड करे हो और हमरे ऊपर हंसत हो, ई सब केहू न कामे आई हैं। अरे, ऐसे कैसे कह दियो कि नहीं कामे आई हैं? आज तोरे सथवा घूमत फिरत हैं, कल का जब मनई मौत हो जात है, मर जात हैं, तो इहे मनइये बदिया में हंसत हैं, खात हैं, पियत हैं, टहरत हैं, घूमत हैं, केहू केहू ना हंसात हैं। ई जौन तू कहत हो, ई तोहरे मन का भरम है बाबा जी। हम संगी साथी यही नाते बनाए है कि कम से कम मरे के बाद हमरे केहू रोवे वाला है धरती पर है। और तू तो अकेले घूमा फिरा करो तो देखी था, तोहरे मरे के बाद तो तोहरे आगे पीछे केहू हइये ना है कि जो तुम्हें केहू याद करी। सुनो, सुनो, केहू केहू ना याद करत। अरे हम मनबन करब। अच्छा, जब नाई मनबो तो एक बात कही था, तू सवेरे हमरे घर की ओर चला आयो और वहीं आओ तो तुम्हें एक चीज समझाई, तुम्हें सब कुछ समझ में आ जाई। यहाँ इस धरती पे कोई किसी का नहीं होता है, दुनिया खाली स्वार्थ के लिए है। ठीक है तो बाबा जी जाओ, अभी नहीं तुमसे मिलब। राम श्री राम श्री राम श्री राम, मैं तो राम ही राम पुकारूं। अरे बाबा जी, हम आए गए। आओ, आओ, हमरो देखात है, आइ गयो, आओ। अब बैठ जाओ। अब जौन हम कही, ओका ध्यान से सुनो। ठीक है बाबा। तू खूब लंबी लंबी सांस भरि भरि हींचो। अरे बाबा, वो काहे? अरे यार, प्रैक्टिस करो लंबा। तो ये कौने कामे आई? अरे, ई बहुत अच्छे कामे आई। वही से तो तू वह तह तक पहुँचबो, जहाँ तक पहुँच के तहार आँख खुले खाए। अरे बाबा, ई तहार मन का भ्रम हुआ। हमरे आँख से अभी फर्स्ट क्लास देखात है, आँख खोलवे के जरूरत नहीं है। हाँ, हाँ, ई वाला आँख ना है, हऊ वाला अँखिया खुली। ओ अच्छा, समझान। अच्छा तो बताओ बाबा आगे। लंबी लंबी सांस खींचे प्रैक्टिस करो और देर तक रोके रहो। अरे बाबा, टूटा ससिया। या मर्दे, तूर दियो। फिन से। बाबा जी, सांस फूले लागत है, इतनी लंबी ससिया भी ना रोक पाइत है। ऐसे धीरे धीरे छोटा छोटा सांस रोकबो, ओकरे बाद लंबी लंबी सांस रोके का आदत पड़ जाई। अध्यात्म का ये मतलब हुए। हम्मै कहि दो, 2-2 घंटा सांस रोके रहियो, जिंदा रहब। सब कुछ प्रैक्टिस के ऊपर होत है। थोड़ा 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 रोज लिमिट बढ़ावत जायो, 1-1.5 घंटा तक रोके जान जाबो। चलो शुरू करो, रोको। अब नहीं बाबा रोक पाइत है। हाँ हाँ, बस शुरू रहो, शुरू रहो, शुरू रहो, बोलो ना। बहुत छोट ससिया। कौनो बात नहीं है, अब कल के प्रैक्टिस में फिर आयो। ठीक है बाबा जी, अच्छा तो जाई। हाँ, जाओ। ऐसे बैठे लगो सुख जाई था। बाबा जी, हमार पुनः आगमन होइ गए। अच्छा, कल के भांति बैठ जाओ। रियाज बहुत अच्छा करत हो, अब आज तोहरे रियाज का लास्ट दिन है। खींचो लंबी सांस। बाबा, पूरा भाई? ओहो, 1 घंटा में थोड़ा सा पीछे रह गयो। का कर बोल दियो यार बिचो में। अरे बाबा जी, ये पूछे कत्ती कि मने 1 घंटा और रोक पाए थे कि नहीं? अरे तो 1 घंटा तो तोहार होई ही वाला रहा, बिचो में बोल दियो तू। अच्छा तो लाओ फिर से कह दी। नाही, अब रहाई दो ना, 1 घंटा और फंसैबो। अब 1 घंटा तू रोक ले जात हो, इतना काफी है। हाँ तो बाबा, ई काफी देर तक सांस रोके वाला मंत्र काहे दियो हमें? सुनो, अब तू धीरे धीरे सब कुछ जान जाबो, ठीक है, कि यह धरती पर कितना स्वार्थी इंसान है। अब तू जाओ अपने घरे और अपने मेहरारू का कौनो मनपसंद चीज लेके जाओ, जौन उन्हें बहुत पसंद हुए। ओकरे बाद घरे पहुँचे के बाद, ठीक है, जैसे जैसे बतान है तुहाँ कुल, वैसे करो। तो बाबा, लेकिन हमार वीडियो देखा वाले तो नाहीं जान पाए, ना सुन पाए, का हमें बतायो? उनके लोग आगे कहानी देख के जनिहे सब कुछ ना, तो वैसे वैसे करत जाओ तो उनके लोग के समझ में आई कि बाबा का का इन्हें समझाए रहे। जाओ। अच्छा, चली था बाबा। हाँ, चलो, 1 घंटा बाद हमरो जरूरत पड़ी, हम आके तोहरे घर के पीछे में खड़ा रहब, ठीक है? और मौका पाए, जब हम हाजिर होए कोई तो हाजिर हो जा तोहरे लगे। ठीक, ठीक बाबा, ठीक। अरे, जैसे जैसे कहे हो कुल वैसे करब। हाँ, तो चलो, अब देर ना करो। अरे झिनकुआ कम्मा, झिनकुआ कम्मा हो, कहाँ हयू? अरे मलकिन, ए हमरे मलकिन। हाँ, का हो झिनकुआ पप्पा, का बुलाया है? कब से इंतजार करत रहन, अब आयो है। अरे का करी यार, फंस गया रहन। हेलो, हई चाउमीन ला है ना, एका खनिया लाओ, बड़ी जोर भूख लागे, तनी खाई तो। लाओ। हम खटियो पर ली था, तब तक तू खनिया के लाओ। ठीक, ठीक, लाई था। हाँ, ले आओ, ले आओ, लाई आन। ले आओ, खा झिनकुआ पप्पा। अरे बाप रे बाप, ये अन्ना का होई गया था? इतने चाव से खरीद के लेकर आए, कहे प्लेटों में खनिया लाओ खाई, तो के कैसे गम से गिर गए खटिया। लाओ सुतारे देखी तो। हाँ, हे, ये तो लागत है रही नाहीं गए, मनो मरी गए, ससिया लेते नाहीं है। अरे मोरी मैया। हे, लेकिन तो चाउमीन तो हमें बहुत पसंद है। सोची था लाओ खाई ली, तब रोई। नहीं गाँव गड़ी मेहरारू जुट जाई हैं, तो खाहू नहीं। खूब खट्टी मीठी चटनी डरवाई के लाए रहे। इतना मनपसंद चीज लाए रहे। अरे दादा, ये मना कहता है, खात खात जनवा चला जाए। खाए भन। अब लाओ दादा रोई। अब तो ये निपुरी नहीं गए। अरे, अरे दादा। अरे दादा। करे पतोहिया, ई खेतों में नहरिया लेके ना आए। कम से कम कच्चा पनिया लेके चली आए होती, वो गोरत रहन। अरे, अरे सैया। अरे बाप रे बाप, ई का होई गे रे पतोहिया हमरे बेटउआ? हाय रे दादा, बेटउआ बेहोश है। नाई दादा रे, बड़े करम गया लाग रे दादा, बड़ी जवानी में हमें छोड़ चला गए। अरे हमार बेटउआ, ओ। अरे हमार पुतवा, तोहरे जगह अब दायु हम लाई ले आता रे दादा। अरे, अरे, ई का होई रहा है? ई तो बड़ा कुलड्डो बड देखात है मर्दवा। अरे बचवा लोग, तोहरे लोग का दोसऊ दुनिया छोड़ गए। ओहो, ई तो बहुत वो होई गए, कैसा है? अरे, अभी हमरे लोग से कलिया मिले है, परसों मिले है, बढ़िया बोले है, बतुआए है। अरे हमरे सैया, अचक्के मार टेकवा होई गए दादा। अब हमार कैसे बीती बिताई रे दादा। अरे, ई कैसन रोबे गावे का आवाज आवत बा तोहरे घर, का होई गए? नाई रह गए बाबू हमार बच्चा। ए निरहू बप्पा, कुर्सिया दे दो, बैठा बुढ़ऊ। हलो, हई कुर्सिया ले लो, हई बैठो। ठीक बाबू। हमरे करम मगिया लागल रे दादा, माई के गवा बेटउए चला गए रे दादा, ई हमरो मिरिया लइके जीते रे बाबू। ई तो कुल बड़ा लोप होई गए। यह हुए, दयु घरे बड़ा अन्हेर है। 70-80 साल हमार उमिर होइ गए, हमहीं क उठाए लइगे होता, कवन जरूरी रहा जवानन का लइ जान। हे काकी, अब रोए गाए काम नाहीं चली, अब इन्हें बहरे निकारो। हई खटिया वटिया टारो, अब आगे कार्यक्रम बढ़ाओ। लइ गए बाबू, बुढ़ऊ खटिया उड़ाए लइ गए। हाँ, ऐसे भुइयां ओलारे रहो। हे, अरे अब यार, ठीक ठीक तैयारी करो सब। ऐसे मेहरारू महतारी रोवा करिया नाहीं ठीक है। का भा भैया? अरे वो पंडित जी निपुरि गए। अरे मने हम समन में ठाड़े हैं, हम कहाँ निपुरि गए? कहा तो पंडित जी निपुरि गए। अरे ये नहीं, जौन तुहैं रहिया टोके टाके हरदम। हाँ बाऊ, देखित है, निपुरे देखात हैं। एक काम करो, इन्हें कहो हम जिंदा कइ दी। हाय रे, पूरे बाबा, जिंदा कइ देबो? अरे बाबा, जिंदा कइ दियो। हम इनके बिना रह नाहीं पाए, बहुत मुहाइत है। अरे बाबा, तोरे मुँह मा घिउ शक्कर, जिंदा कइ दियो बेटउआ, महतारी के रहते लड़िका ना जाए। हाँ बाबा, जिंदा कइ दो, लेकिन तो वैसा नाहीं जिंदा होइहैं। जाओ, वो जौन लोटवा धरा है, वही मा दूध लिहे आओ, चीनी घोरि के, एक लोटा। लाइत बाबा, लाइत दूधवा चीनिया। बाबा दूध लइ आए, चीनी मिला, लाओ हमें दियो। लियो बाबा, पकड़ो। सुनो अब सब, यह लोटा का दूध जे पी, ते मरि जाई और वो जिंदा होइ जइहैं। बोलो, के के पिए के तैयार है? हे पतोहिया, पी लेता। अरे मने कहो अम्मा, तोहरे अकिल वकिल है कि नाहीं? मने भरी जवानी मा हम दूध पी ली और हम मरि जाई, तो ऐसे अच्छा है तोहार बीत बिताई गया 10 साल, 5 साल का और मेहमान है, तू ही पी लियो। अरे मने तोहरे नजर मा हम बूढ़ी लागित है? कई झुर्री हमरे गाल में पड़ गई, तनी गिन के देखाओ। खाली 12 बजे तो पाक है, अभी तो चाही हम एक लड़िका और पैदा कर ली। तो बुढ़ऊ तू पी लियो। अरे मने हम पी ली तो हमार बुढ़िया कैसे पैदा करी? तो हे सुखे भैया, तू ही पी लियो। कहो भौजी, मने हम बौरान है, तहार मरद हो, तू पिए के नाहीं तैयार हो, तो हम पी ली? गुल्ली भैया, तहार तो बहुत करियर दोस्त रहे, तू ही पी लियो। जब तू उनका मेहरारू हो नाहीं तो कि तू दूध पी लो, मर जाओ, तहार मर्द जिंदा होइ जाए, तो हम तो उनका दोस्त होई। सुनो, सुनो, तो हे बुढ़ऊ पी लें, काहे से हम दिवाली के लगे खड़ा होइके सुनत रहेन, कहत रहे 70-80 साल उमर होइ गया, हम ही गए उठाई लेता। कहो, मने 2, 4, 6 साल जो और जी जाई तो आज तू हमें मारी डारा चाहत हो, हम उनके गाँव पटीदार होई, हम काहे मरी पी कर? तो काव कहत हो सब, हम ही पी ली का? हे हाँ बाबा, तू ही पी लियो, तोहरे आगे पीछे केहू हइयो ना है, मर जाबो तो केहू रोहू वाला नहीं है। चेला, जिंदा होइ जाओ। अरे हमार परान प्यारे, जिंदा होइ गया। हमार बेटवा जी गए। देख लियो चेला। हाँ बाबा, देख लिहन, सब कुछ देख लिहन, समझ गयन। 100% तहार बात सही है। यह दुनिया मा केहू केहू नाहीं हुआ, मर जात है मनई, कुछ दिन बाद मनई मनई भुलाइ के भर पेट खात है, घूमत है, टहरत है, गावत है, बजावत है, ऐश करत है। अब हमरे कुल समझ मा आइ गए। सही कहत हो, ई दुनिया खाली सांसारिक मोह मा फंसा रहत है। चलो अब हमहू तोहरे साथे अब सधुआ के धुनी रमाई। ई सांसारिक मोह माया से छुटकारा पावा चाहित है, हमा कुछ नाहीं है। अरे नाहीं है, झिनकू बप्पा ऐसा ना करो, तोहरे बिना नाहीं रह पाइबा। मोटको नहीं के जब बाबा कहिन है कि दूध पी लियो और तहार मरद मर जा, तू जिंदा होइ जाओ, तब काहे नहीं पी लिए रहो कि हम जिंदा होइ जाई? तभी कुल का किए रहो तू, मन रचे रहो। सांस रोके का प्रैक्टिस करे रहन और मरे का नाटक करे रहन, जौने से असलियत जान पाई, हमरे ज्ञान कम रहा। अरे नाहीं, हमारा बच्चा सधुआ उधुआ ना दादा। तू तो माई चुप रहो, जाओ दूसर पैदा कर लियो। हई दोस्त लोग कौआ ऐस खड़ा है, बहुत दसो दसो के आगे पीछे लाग रहत रहे, जौन कुछ कही सुन लेत रहे, कराए लेत रहे, धराए लेत रहे, साथे चला चलत रहे, लेकिन एन वक्त पर एनहू लोग मरे डराने। अरे स्वामी जानत हो, हमार परान प्यारे, हम खाली बस ये सोचन ना कि तू तो मरिन गा हो, अब मरा मनई जिंदा करे कती जिंदा मनई मारे, यही मारा हम नाहीं मरा चाहे रहन, तू जायो ना। हाँ। चलो बाबा निकल चलो, हमको नहीं रहना है। चलो बच्चा चलो, बनाए पाएन चेला तुहैं। जिंदगी एक रियाला है, निकलो यहाँ से, कुल झमेला है, चलो। आई जाओ पीछे पीछे। अरे हे सुखे भैया, हे गुल्ली भैया, फुसला कैसे लइ आओ? चिंता ना करो भौजी, वो कुल रास्ता बहुत कठिन है, वो हमा नाहीं खटइहैं। भाग कहीं गृहस्थ आश्रम मा फिर नहीं है, तू टेंशन ना लियो। हाँ, बिना लहसुन प्याज के जहाँ 2 रोज खाए, तहाँ वैसे बौराइ जइहैं।